ए बनाए लेहे, जान ला भैया, इतना चटपटादार सहिना बनाए है। और बैठी रहेन है, कहेन औरो कुछ बनाए लेई। मना कहत बा काव बनाई, आजकल भैया एक ठे बोनी बानी पड़त बा, और आए तो गए बा ठंडी के दिन, लेकिन एक ठे बोनी बानी पड़त है ना, तो एमे इहे मना कहत कुछ ना कुछ निके बनाए के खाई। तो भैया लोग इहे काला जाम बनाए लेहे। और इहे काला जाम, और इहे जवन बाटे सहीना, आज इहे सुबेरे से बनावत रहेन है, और इहे रोटी बनाए हन है, और इहे बनाएन भैया, और चटपटादार सहीना बनाए है। अब जान ला जल्दी से जाई, हथवा गोड़वा धोए के आई। अब भैया इतना निक्के चीज हम बनाए है, इहे सोच ला, इहे मना कहत बा कितना जल्दी जाई हथवा गोड़वा धोए के आई, देखी बुढ़िया काव करत बा। अब बुढ़िया टुढ़िया के इहे मना कहत है ना, काव कह देई। ई ना सोचिहन कि जाई देखी का पतोहिया बनवत बा खाई पी, उनका जा भैया बलावा तबे आवत हिन, नात लेके जा वहीं दई ना तब खाए लेइहें। अब बहिनी लोग तोहरे सब जानते हयो, जब निक चीज बनाए रहबे तो इहे मना कहे कितना जल्दी पाई, कितना जल्दी खाई, जिभिया हमार चुटुर चुटुर करत बा खाए ताई। ए मना कहत बा कितना जल्दी जल्दी हम खाई। अब इहे मना कहत बा भैया लोग कि काव करी हम, कितना जल्दी खाए ली, कितना जल्दी बुढ़िया आई जाए। अरे बहिनी, देखा था काला जाम बने है, काला जाम आवत है, तोहरे सबका खियाई बहिनी लोग, का करे वहीं से देखा था, आवत जा, आवत जा, आवत जा, हमें बनवत देर ना लागत, हम और ढेर के बनाए देब, आवत जा, बैठत जा खा। ला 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 हो, ला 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 भई, ला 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 ला। काला जाम भई, काला जाम। ए बहिनी, जल्दी से आई हथवा गोड़वा धोए के, नहीं ते अब्बे कौनो आई जइहें आड़ी पड़ोस वाले ना, ते अब्बे जानते हैं, अब उन्हें देख पड़ जाए। चली भैया जल्दी से हाथ धोई आई, चली भैया जल्दी से हाथ धोई आई। हलवा बनाए, पूड़ी बनाए, हलवा बनाए, पूड़ी बनाए, काला जाम भैया ढेर लगाए। हे बड़की भौजी, का कुल बनाए हैं? अरे, अरे, बड़ा महकत बा, बहुत महकत बा भौजी। तू कवन सहीना बनाए हऊ, इतना महकत बा, कवन मसाला डारे हऊ? ए, चला जवन कल्ले में बना बना धई के चला, तो चला, आज तू खाए के पायो तबे कहो। हे भैया लोग, जल्दी जल्दी हम खाई और जल्दी से लेके भाग लेई, नहीं तो अब्बे कहूँ से आई जाए, कहे कि देखा ये तो लेके हमार भाग लेती है। अरे भैया देखत है, गट्ठे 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 काट काट सहिनवा धरे बाटे। अरे बड़की बहुत चालाक बा, बहुत चालाक। जब जाने केहू नहीं आए तो निके निक चीज बनवत है। हे चटकीला बहिनी, तू काव करे हियाँ आयु है बड़की जिज्जी घरा? काव करे आयु है? देखत है बड़की जिज्जी बड़ा चीज बनाए हैं, तू का बलाए रहिन का? लागत तू नेवता पाए रही है के चली आयु। अरे भैया, आए के काज नहीं कहाँ से ला लेके हो? अब तो जाने ला हमार गठाबो न करे, लेके जायो न पाइब। लेके जाओ ते अब्बे पकड़े, ऐसे कुछ ना कुछ बहाना बनाए ले भैया। हाँ ललकी भौजी, अरे हम त कल्हिये से भौजी कहे रहने कि आऊ, हम बहुत चीज बनाइब आऊ। अब आयन तो अपना पता न लागत बा कहाँ चली गईन। देखत है यू, देखाबे न करिन कहाँ चली गईन, का जानी कहाँ हईन। तू का करे आयु है ललका? तू का के बलाई से? तू हम बलाए रहिन का बड़की भौजी? हाँ चटकीला बहिनी, अरे चटकीला बहिनी कहे तो रहिन है कि आऊ खाई लहो, तबे तो हमहू आयन है, देखाती ना है। अब बहिनी लोग इतना निक चीज बनाए हैं कि देखे पे लालच लागत बा, लेकिन का करी, अब कैसे खाई? अभी चटकिलिया बा, खाई लेब तो बताई दे। अब लेके जातो ना बनत बा, अब का कही, लेके जाहू ना पावत है। कहूँ अब आई जाए मोटकी दी, अब देखे तो हमार लिदिया निकाल ले, ओसे हमसे पटत खुदे ना जाई, अपन रास्ता नाप ले भैया। अब इनके आगे खाऊ न पावत है, जौनी समय आए अब खाई लेबे तो बनतो ना बा। अब जाई की तो भाग ले यहाँ से, नहीं तो अब यहाँ बड़की भौजी कहिए यह देखा, इनके सब आए आए न पाए गए हैं। हे तो भौजी हैं ना हो ललका भौजी, हम तो जात है, तोहार मन कहे तो रहा यहीं। नाही चटकीला बहिनी, हमहू चलबे, हईन ना का करब रही के। अरे बनाए है, चली जल्दी से खाई पहिले, इतना देर से मेहनत के है, इतना चीज बनाए है। ये देखा, इन्हने न कभी आई गई चुट्टी नहीं है। ये देखा, भला हमार चुराए खाइन त ना। हे भगवान, इतना मेहनत केन कहे बुढ़ीवा के चला, लेकिन वो बुढ़ीवा सुनिस ना, कहिस जा लावा हम्मे यहीं दई द्या। बुढ़ीवा आए होत है, आ देखा था चुट्टनियन का। का हो चटकीला बहिनी, कैसे चलिउ है? कहूँ हमार चुरावा उरावत ना चलिउ है? कैसे तू आई गई, पहुँच गयू बिना बलाए चुलाए? ए राम, आई गे मोटकी, अब का करी? अब का करी तोहिन बतावा। अरे चटकिलिया कहे हम बलाई गया है, यो देखत है, आई के हियाँ निपान रही खड़ी होई के, सोचत रही लइके भागी। और तू हो ललका, तू कैसन चलिउ है? के बलाइस तुहैं जौने आई के पहुँचिउ है? हे भौजी, हे भौजी, ए आवत लहन तो ऐसे जात लहन, हम कहेन तनी भौजी से मिले चली, देखी भौजी का करत हईन। ए भौजी, तबे हम आएन है। गलत ना छो तू भौजी, गलत ना, हम कुछ छुएन ना तहार भौजी। आज सिर्फ यही खलिन रहे है, देखे कुल चीज बनाए लहू। हम कहे अब्बे जवन बाटे भौजी अइहन त हमें खियइबे करिहें। तै रे ललकी, तै कैसे आए है? तै तो हमसे बोलबे न करते, रास्ता पैड़ा मिला तो कैसे आए है? हाय जिज्जी, का बताई, हम कहेन चली जिज्जी से कऊ दिन से ना भेंटघाट भय बाटे, आई दिन मिली रहू, बड़े जल्दी में रहेन जिज्जी, तबे ना बोलेन है, बड़े जल्दी में कहूँ जात रहेन झटकोर के, हम कहेन का बोली, तो उहे जिज्जी, हम कहेन जाई देखी ना जिज्जी का सोचत होइहें। ये देखा, इनका तो बड़की भौजी बलाए न ना रही, तबो ये निपान चली, यानी कहे हम बलाई गे हई। भैया जैसे हम ना बलाई गे रहेन, आई गे रहेन, वैसे इनहू आई गे रहेन बिना बलाए। तब उहे जिज्जी आएन है, ना त हम आइत ना जिज्जी, जल्दी से आई थे देखा थू। तो बतावा कौनो काम हो ना तो चलत जा, चलत जा अपन रास्ता नापा, का करत है हियाँ? अरे देखत है ओसहिना बनाए है, काला जाम बनाए है, लेकिन वो ढेर के ना बनाए है, का कही तोहरे लोग के खाए का, अब हमरन के हो ना खाए बा। अरे नाही जिज्जी, ये का कुल हम ना खाब, हम खाए ओए के आएन है जिज्जी, पेटवा हमार भरा बा, सिर्फ हम तो तोसे मिले खातिर नहीं आएन है। भौजी हमहू ना खाब, हमहू ना। ए हम खाए ओए ताई थोड़ी नहीं आएन है, जौन कहत हऊ। फिर चलत है भौजी, चलत है, हाँ। हाँ चला बहिनी, चला हमरो देखी बुढ़िया के ले जाई दे आई, बुढ़िया कहत रही लावा हम्मे दे दे जाई दे दिखाई ले, का करी बहिनी, ढेरोक ना बनाए है। नाही भौजी नाही, हमरे सब खाए ओए ताई ना आएन है। ए बहिनी लोग, जौनी समय आए, का जानी कहाँ से ललकी फाट परी, नाहीं त खाऊ ले होइत, लेके भागू ग होइत। ए अउबो केहेन, इतना निक्के सहिना जान ला महकत रहा, एकदम हमार जियरा ललचिया नहीं रहा। लेकिन का करी, अब ना पावत है, भाग जात है अब। हे, ई मोटकी इतना काला जाम बनाए बा ना, कहिस कि ला एक्के ठी खाए ला ललका आए हऊ तो देखत है। अब हमरे घरे अइहें मोटका, तो पेल के चल परिहें, बिना पेले न जइहें तब। मोटका के बहिनी आपन पेट भारू रहत, अपना केहू खिया जइहें तो पेलिहें, अपने घरे ना केहू खियाए सकतेन। जात है बहिनी।